दोनों जात हन कुल? दोनों तो पढ़े जाना ससुरा। पढ़े में ठीक ठाक हन कि नहीं? ठीक है हुवन, एक मिला तो सार महा गोबर है। हाँ। और एक थोड़ा बहुत पढ़ा ना राजू। अच्छा, अच्छा। अरे, अरे, तो पालगी। डर ससुर रहे रे, पालगी, गाड़ी से पालगी के देखा कारण के। अरे, ये बाबू। अरे, खुश रहा बेटा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे, पालगी क्या? अब देखा, एकर संस्कार देखा। एक मिला सार गाड़ी से पैलगी करत हो, और एक मिला जौन कि सही हो। लगत ही पढ़े में तेज चाहिए ना? ये पढ़े में सही हो, हमें यही के ऊपर विश्वास हो। अब देखा, वो गाँठ टेढ़ कई कहा तो बाबू पार लगे। हाँ, देखत ला तब देखा, लगत कुछ खुशखबरी है, लगत कुछ देखा। बाबू, परीक्षा रहा ले, पास हो गिली, देखा। पास हो गिला? हाँ। ई का बच्ची, कबूतर के टांग, बिलारी के पूँछ, हम देखा पढ़ल लिखल है ना, हमें समझ में आवत ना है कुछ। हाँ, देखा भैया, नंबरवा देख ला। अरे खाली। हाँ, हाँ, लगत पास हो गया। पास हो गया? लगत हो कि पूरा, सही बतावा। ना, नहीं, पास, पास है। पास? हाँ। बहुत, बहुत बच्ची पास हो गई, बहुत सही। और आगे और पढ़ाई लिखाई के विचार है? कहत ही बाबू, तब हमें और रकमा 100-50 ग्राम और पढ़ा देता तो ठीक रहत। 100-50 ग्राम? ई 100-50 ग्राम ससुर तराजू बटखरा लेके पढ़ाई होती है का? तौल के होती है? तब का ना बाबू, तोके सरकारी और प्राइवेट में अंतर ना लौकत है? देखा, कहा था 100-50 ग्राम, अब 100-50 ग्राम हम कौन पढ़ाई कराई? अरे वो ससुरा, इन्हें सारे कुल मजा लेत होन, का लगत सारे? अब मान लो हम तो अनपढ़ है ला, हैं? अब हमें का पढ़ाई के बारे में मालूम? अब 100-50 ग्राम जैसे तराजू बटखरा लेके ना जा रहा हूँ, 150 ग्राम अब कैसे हम पढ़ाई? नहीं, सारे तौल के पढ़ाइयो करावा। अब तौल के कैसे पढ़ाई हुई? कै में पढ़े चाहत हुआ? अरे बीए अब हम करब। जाए के ससुर बकरी सकरी चरौटा बीए लिए दिए साफ करबा जौन हो। अरे, ई त सही कहा था लइकवा लगत तोहार। का? प्राइवेट और सरकारी में तो अंतर है बा। अंतर है? हाँ, अरे, पैसा लगा देखत ना हो प्राइवेट में कितना, सरकारी में, तब ना सरकारी नौकरी पाई लइकवा तोहार। अच्छा, सरकरिया में थोड़ा कम पैसवा लगाला। हाँ। अब प्राइवेट में ज्यादा ज्यादा लगाला। यही बदे सारे लगा तो कहा था कि तौल के मतलब। तौल के, हाँ, 150 ग्राम। हाँ, हाँ। देखा, हम पढ़ल लिखल है ना, हमरे समझ में उतना आवत ना। हाँ, हाँ। अगर कुछ पूछा कोई तब पूछ ला, दोनों तो आई गल मन ससुरा। अच्छा रुका, अच्छा पूछिए, अच्छा थे। अच्छा बच्ची बता तो, विद्यालय का अर्थ का होला? रुका, हम बाबू, हम बताई। अरे, हमार सबसे छोटा लड़का है। अच्छा, अच्छा। जौन गोबर है पढ़े में। अच्छा, यह गोबर है? हाँ, यह आगे आल लगा। बच्ची बता, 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 बता। विद्यालय का अर्थ ना शौचालय होला। अरे, अरे, देखा? जा तुम। देखा, ये कारण देखा ये। अब एक तो विद्यालय और शौचालय में ना फर्क हो, हैं? अब शौचालय मतलब तुम्हारे लैट्रिन, लैट्रिन में तू सवेरे जाले, अब विद्यालय में नहाए धोए के बच्ची पढ़े जाले, ओके जौन है विद्यालय कही जाला। अरे, अब जौन में हग्गे जाले, ओके लैट्रिन कही जाला। हम बतावत ही, ई का बताई? जाला अथवा रहरी रहरी घूमी तो ई का बताई? अरे, यही बड़े गोबर हम ना पढ़े में, तू ये ऐसे पूछा, ऐसे। बता, अच्छी बच्ची, तुम्हें बता, विद्यालय का अर्थ। अरे, विद्यालय अर्थ होला, जेमे लइकन के माई बाप के लूट जाला और लइकन के कूट जाला। देखा, देखा, यही के ऊपर हमें नाज रहल है कि हमार दू ठे लइका, हम सारे दोनों पढ़े में अरे बाबू, जानत ना है, वहाँ लूटा ना खाली, लूटा ना, हमने के ले जाके कोपचे में खूब कूटन है। आजकल कहाँ पढ़ाई होत है? अच्छा, तब बच्ची, सॉरी, सब ई सही बतावत है लगत है। ई सही बतावत हम सोची ससुरा कि एहू, एकरे संगवा इहो ना गोबर होई गया। कुल बता देला ना, एक ना बता तब ले जाके डंडा डंडा मारे लगी हैं। अच्छा, अच्छा बच्ची, हम तोके मार देली, गोबरा के मल्ली माला सही हो, तोके मारे, चल, अच्छा ठीक है, सही बतूले। त सरकारी में पढ़ाई ना हो सही का? सरकारी में पढ़ाई का होला चचा? वहाँ ले आला सुर्रा दिया होत कुल लइकन से। गेहूं सुर्रा मरवावत है ना? हाँ, पूरा लइकन मास्टर मतलब गेहूं ले जाके सुर्रा मरवावत हूँ। हाँ, सुर्रा वहाँ ले जाके मरवावन। तबे कहा था कि 150 ग्राम पढ़ा दा और। हाँ। हम यह सोचे थे कि 150 ग्राम मतलब का? अब प्राइवेट में पढ़ी तो वहाँ पैसा तो भाई ज्यादा लगी। तो तौल के देवही कोई। देवही कोई, तो 150 ग्राम हो ही गल। बच्ची तू तेज हुए। ठीक हो बच्ची, तू ठीक हुए। मान ला एक ठे थोड़ा तेज, एक ठे थोड़ा कम रहबे करन, लइका हो, लइका हो। थोड़ा जौन हो। बताए, तो आज अच्छा बड़का लइका पढ़ावा में ठीक है, यही पढ़ावा उढ़ावा ठीक है? हाँ, बड़का पे तो हमहू के थोड़ा विश्वास हो कि पढ़े में सही है, और छोटका तो थोड़ा गोबर है। गोबर है। और सोचा थी ला यही बड़का के पढ़ाई लिखाई जौन हो। हाँ, एके पढ़ावा ही आगे निकल जाई। आगे निकल? निकल जाई, निकल जाई एकरे। त तौल जोख के मतलब पैसा लगाई एकरे पीछे। हाँ, लगावा, लगावा। निकल जाई ना? हाँ। देखा? अरे निकल जाई, ओकरे ऊपर विश्वास देखला, पुछरी बतौले से। अब यही पढ़ावा, ठीक है, बड़के के? त यही बड़का के पढ़ाई ने? हाँ, हाँ। चला ठीक है, हुआ है। लेकिन हम सोचते यार, पढ़ाई लिखाई के सारन के पागल बनाई। अरे पढ़े लिखे के पागल ना, तहूँ गजब बतियावत है यार। अरे यार, और हम सबके देखा थी पढ़ लिख के सारे पगले हो जात हैं। आजकल सब सोचत अपने लइका के पढ़ाई के तनी आगे कतो भेजी और तू कतो पढ़ लिख के पागल, देखा इतना अच्छा नंबर लिया ला। अच्छा, ई तू बतावा कि पढ़ाई लिखाई के पागल न हुइहैं तो का हुइहैं? सरकारी नौकरी का हालत बड़ी खराब है। अब पढ़ लिख के का करिहैं, सारे बकरिया चरइहैं ना। अरे ऊ तो अपने ऊपर है ना, कतो जॉब धरा जी बढ़िया करिहैं कुल। तो सरकारी जॉब मिलत कहाँ हो? अरे मेहनत करे लइका, मिली, मिली। मेहनत का, फरसा जाए चलइहैं राजू? अरे नाही, कुछ ना कुछ जरूर है कमवा मिली है। अरे न मिली, देखत हुआ बिजली विभाग वाले सारे जौन हो वैसे ही जौन हो स्ट्राइक मल्ले हुआ हैं, धरना प्रदर्शन करत हुअन नौकरी बदे। अब पढ़ाई लिखाई के इतना पैसा खेत बाड़ी बेच के अगर हम पढ़ाऊ लिखाई देत हई और सरकारी नौकरी एके मिली ना। अरे तो अपन बिजनेस करी ना, आजकल बिजनेस में बहुत अच्छा पैसा है। कौनो दूसर लाइन पकड़ाई एके ना, जरूरी है सरकारी में जाई? तो लाइन कौन पकड़ाई यार, हमरे समझे में ना, कबाड़ी बना दी। अरे कबाड़ी बनवा, कहूँ गजब गजब सोच रख ले हुआ। नहीं, एके अथुआ सुअरी अथुआ खोल दिया ना। का? डेयरी। डेयरी? ए बच्ची, डेयरी चला लेबे तू? नहीं, नहीं, हम ई कुल थोड़ो करब, पढ़ लिख के ये कुल करब हम। दा ससुर है दा। पढ़ लिख के पागल हो जीबा ससुर, डेयरी कहा थे, बकरी चलाए के भैंस होई जियावा को। और का, बहुत अच्छा फायदा है एक। अबे देखा तू रमेशवा के बकरी चार ठे बच्चा देले थी। अरे उ सुअरी बतौली है, एक 11-12 देई। तू सुअरी के बतौला? हाँ। ससुरा, हम तो ध्यान ना देते। देखा, हम पढ़ल लिखल है ना, हमें सुअर और बकरी में ससुरा फर्क नहीं पड़ा, पता चला रहा। रमेश यही बगलिया में हुआ भाई। हाँ। उनकर बकरी जौन चार ठे बच्चा देले। हम सोचत ही पढ़ाई लिखाई के इन्होंने काहे पागल बनाई। ई लइकवा तोरे मरचिटिया में भुला के चल गए, रख दे, चिल्ला ले ले जाए बाद में। अच्छा रख तो भैया, यह हम सोचत रहे कि इन्होंने के पढ़ाई लिखाई के का पागल बनाई। सोचत रहे कि बकरी जियाए नहीं। अब रमेश यह बगलिए में हुअन, उनकर बकरी चार ठे बच्चा देले। हाँ, हाँ। अब सोचत हिला आठ ठे हमहू बकरिए जिया दे। और जौन चच्चा ठे बच्चा दइया खच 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 खच, हैं? उससे ज्यादा फायदा जो हम बतौली, ई वाला बिजनेस है तुम्हारा। सुअरिया में? सुअरिया में अरे ढेर सुअरिया भैया जौन लेकिन तनी बेकार लगी देखे, लेकिन पैसा बहुत। बड़े बड़े लोग का करत हन, यह कुल करत हन ना। करत हूँ, ठीक है, बस लेकिन मजदूर रख के। ए, कौने बुलाई? गोबरा जौन लइको रहा, ओके बुलाई? हाँ, गोबरा के बुला। ए, बच्ची, यहाँ आवा। बच्ची। हम ना आइब। अरे, यहाँ, अरे, तोरी माई, चचा, चचा हुआ, देख का कहत हुआ, तू पढ़े लिखे में शायद सही ना हुआ, बतावा हो। यही कमावा करावल कर सारे के। बच्ची कहत हुआ, सुअर जियावे। सोचा थिला 100-50 ठे पाल देई, जियेबे? हम ना करब। तो पढ़बे? हाँ। ई ससुरा कहा तो पढ़ाई बदे, अब पढ़ाई में हो गोबर। अरे का बताया गया, एक साल खाद दे का गिरा के वहीं। अब तू गिरा खचबा तो कही कि जौन हो कि सारे कैसे न करी। इससे अच्छा देखा ये व्यापार है, बकरी फकरी चक्कर मत पड़ा जी, और फायदा भी बहुत ज्यादा है, ये सुअरिया जीवा है इससे। अब तोहू राजू लड़बक सियार खरबूजिया के मालिक हुआ का? अब लड़का जौन हो गोबर है तो का सुअर चरवाई ऐसे हम? अरे तो का करबा? बिरादरी के नाम खराब करइबा का? तोहू जौन हो मर्दवा, केहू घरे पानी न पी ससुरा जौन हो। अरे बतावा, अच्छा, ई सब देखा थोड़ी ना तोहार कहाँ जियल, बगले बनवा जी, जंगली संगली में कत्तो फार्म काम करिए ना, ने, ने, उमन। अरे का बगले राजू, गांव सरवा परेशान हो जाला जल्ला। अरे जौन हो बियाह शादी करे में भी परेशान होले, इतना बास आवाला जौन हो सारे गरियावे न रोज। रोज सबेरे उठिए, दतुअन करे से पहले ही लगिए उठ के गरियावे मैं के। अरे ससुरा, कहाँ से सुअर पाल देले, बड़ा बास आवत है। लेकिन देखा, ज्यादा प्रॉफिट हमें यही में रहा, ये बतौली है। अब बकरी जी बात फिर दूसरे खेते में कटोइबा पाती साती है, सर, देश के बाहर। ए बच्ची, अब बच्ची से पूछा, अब हम का बताएं? बच्ची, बता, बता। चल, अच्छा बच्ची, तू बता, तू ही का जीबे अपने, बताओ। हम कुछ ना जियाई, हम कुकुर जियाई। देखा, देखा सारे के। अब जौने के जरूरत ना हो, अब सुअर और बकरी जियावत, तो ओमे कुछ फायदा रहा। रुका, अच्छा, एहू समझ लेवत है का? अच्छा, बता, कुकुरे में तोके कौन फायदा लौकल है? अरे, एक संगे आठ नौ ठे दी बच्चा। अरे, आठ नौ ठे बच्चा दी, का करबा ऊ? अरे, अगले बगले जौन कुकुर है, तोड़िया। आठ नौ ठे बच्चा दे, त बच्चवा ले गाड़ी चलबा ससुर। हाँ? कहा कहीं सुअर जियावा, जौन बकरी जियावा, ओमे तनी प्रॉफिट के पैसा मिली, 10 रुपया मिली भैया। नहीं, वो दिमाग ठीक है। अगर अरे, कुकुरा से राजू कौन दिमाग सही हो जाई? अरे, दूध दोही सब और का? कुकुरा के कौन दूध दोही राजू? कहूँ लड़बे सिया खरबूजा के मालिक। अच्छा, बड़के के बोलावा, देखा पहले। ए सारे छोटका, हम तोके मारन मारन ससुर हनुमान ललगड़िया बानर बना, बड़का बना। हाँ, बड़के बोलावा, बड़के बोलावा। ए बच्ची, ई देखा हमार। आज लगा तो कुछ ज्यादा हो गया, हमने के लगा तो ढीले हो जाए का घर जाए। नहीं राजू। का बोल बाबू? ले बड़का आई गया। बतियावा, तू ही बतियावा, हमरे दिमाग से तो भैया। का रे बच्ची, बताओ, अच्छा तू का करबे? इन्ने बतौली बाबू तोरे, कहली कि सुअर जियवाला बहुत ज्यादा फायदा हो, ई कहना बकरी चक्कर में पड़ल हो। तोर का विचार, कौनो बिजनेस करबे कि ये बढ़िया हो? अरे पढ़ लिख के कौनो बिजनेस करब, अपने बाऊ के ले जाके अमेरिका घुमाए, वहाँ मजे के देखिए तकियन कुछ की। देखला, ई लइका के तोरे सोच बड़वार हो। ये तो अमेरिका वाली बात करत हो। वह ना। अमेरिका बच्ची, वो अमेरिका ना। हाँ, ऐसे जौन जहाजिया में बैठ के ऐसे ऐसे करत जा। हाँ, हाँ, वहाँ की जनरेशन बड़ा आगे है। और तो छोटके भाई तनी ध्यान दे, उ थोड़ा कुकुर जिया चक्कर में पड़ल है। अरे ओकर का कहे जे, वो अपने मन के चलल है। चल बच्ची, जो तू घरे जो। अच्छा, जा भैया, जा घरे तू जा, हम डिसाइड तोहार करब। घबराइन, हमार भविष्य बनावे के भैया हमरे ऊपर जिम्मेदारी है। देखा, लइका तो बड़का बहुत दिमागदार है, वही के पढ़ावा लिखावा और टाइम भी ज्यादा हो गया, हमहू चली घरे। चला, हमहू भैया देखा थोड़ा कम पढ़ल लिखल रहिला, थोड़ा खाए पिए में जौन है थोड़ा जौन है ध्यान ना दे पाई हो ससुरन के। अरे टाइम बहुत हो गया, मजे बतिया देखा हो गया है, अब चलिए हमहू घरे चला। चलबा तू? हाँ, हाँ, चली। अच्छा, चला तब हम तो भैया यहीं अबे रहा, 72 ना हूँ, हूँ। हाँ, हाँ। अब थोड़ा सा हुआ ही है, एक आध ठो जौन है चला। हाँ। देखा, बुरा जिन मान। नहीं, नहीं, अरे, आजकल चलत है, ये कौन बुरा? हाँ, तो वो देवी देवता ना, यहाँ कुछ चली की। वो 72 आई है, थोड़ा सा वो है लगी भोलेनाथ के बूटी, ओकरा हमहू घर ही चलब। चला, चला, अच्छा, हम चला, चला। अच्छा भैया। चल, ठीक, ठीक। चला, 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 चला। Look at what they doing, keep on.